भाई साहब, तुम लोग क्या क्या बोल रहे हो नेताजी को? नेताजी को हल्के में लिए हो क्या? अरे नटवा, नटवा लाल, तू सारे फिर बोल रहा बीचे में। सुखवा, इही सारे के पहले पटक, इही सारे के पहले उठाए के पटक। ई सार काफी देर से बोल रहा है। मार सारे के का। अरे भैया, अबे ई तो शुरुआत आ यार, अबे तो पूरी पिक्चर बाकी है कि। ओसे पहले भैया, चैनल सब्सक्राइब कर लिया और बेल आइकन दबाइ ला और भैया अपने दोस्तों के साथ, जितना होए, व्हाट्सएप, फेसबुक, सब पे शेयर कर दे कि झनझनाए की। अरे तो भैया तबे तो मजा आए, आपो हंसे, आपके मित्रों हंसे और हमका सबका सपोर्ट करें कि। या चैनल सब्सक्राइब हो गयो हो तो शेयर करा। तो आवा चला शुरू की जाए वीडियो। आज के बहुत तगड़ी वीडियो है, लास्ट तक जरूर देखिए। अरे देखो देखो कौन आया, नेता आए, नेता आए। अरे भैया, केहू वहाँ हो घरा में? और भाई साहब, कोई है? भाभी जी प्रणाम, प्रणाम। अब भैया नहीं है का? अब दिखाई नहीं पड़ रहे हैं, अब कहीं गए हुए हैं का? अरे भैया बना रहे, बना रहे। आपके भैया यहाँ नहीं, आवा बैठे, बैठा, आवते हुइहैं। थोड़ा का हम बाजार आवत हैं, आवा बैठे, तब तक हम चाय पानी बनावत ही। लेकिन हम आपका पहचानत नहीं ही, कहाँ से आए हैं? अरे भाभी जी, आप मुझे नहीं पहचानेंगी, आप हमें कभी देखे नहीं है ना इस गांव में, आप मुझे नहीं पहचानेंगी। अब भैया होते तो पहचान लेते, ज्यादा समय लगेगा क्या उनको आने में? अरे मोरे माई हो, इतनी महंग यह सब्जी, काव खाई काव न खाई, कुछ समझ में ना आवत है। बुलबुलवा चुलबुलवा का माई, ले पकड़ सब्जी के झोला। ए देखा, केहू आए है, कब्बे से आए है, तुहिन का पूछत है, देखा के हैं। के अहन होए? हाँ, इनका त हम देखबे ना भए हो। कब आया? का करता है तू हमरे घरे में? हमरे मेहरारू के साथे खुसुर फुसुर का आई चलता है? अरे भैया, पलागी, पलागी, भैया ऐसे बात नहीं है, अभी आए हैं, अभी आए हैं, भाभी जी आई थी, थोड़ा वही बातचीत होने लगी। पलागी, पलागी बाद में, पहले बतावा, तू के अहा ससुर, कैसे पूछ के तू आया घरे में? वो हमरे मेहरारू से तू बात करया, के अहा, कहाँ से आया हा? बहुरूपिया, के अहा, ई टोपी ओपी लगा के चला आया हा? तू कावा खड़ी अहा? तू झोला लेके अंदर जा, जा भागा अंदर, हटा यहाँ से, जल्दी जा। अरे भैया, हमें गलत मत समझिए, गलत मत समझिए। हम लोग तो वैसे आए थे, थोड़ा काम था आप ही से, आप ही से मिलना था थोड़ा। भाभी जी मिल गई, आप ही के बारे में पूछ रहे थे। हाँ तो बतावा का काम है? एस नहीं, आवा हुआँ, आवा हुआँ पेड़ के लगे चली, बैठ के बतलावा जाए का काम है तोसी, आवा। हाँ, हाँ, बतावा का काम है तोका? आई चंदन, टोपी, चश्मा, मफलर, का बात है हो? के अहा तू? कहाँ से आया हा? बतावा, का काम है तोका हमसे? अरे भैया, पहचाने नहीं? अरे याद करो, उस बार जो चुनाव में पैसा खर्च कराए थे आप हमारा, याद करो। अरे कौने चुनाव में यार तहार हम पैसा कब खर्चा कराए रहे? हमका तो ना याद है, के हा तू? तू कतहूँ के चोर वोर तो न अहा, घर ओर तो लूटे ना आया हमारे, बना हुआ बड़का लखू चंद, हमका तोहरे ऊपर डाउट है, बोलाई का पुलिस? अरे भैया, बड़ा जल्दी भूल जाते हो। हम आपके गांव के वर्तमान, इस समय के विधायक हैं, आप हमें भूल गए। ओहो हो हो हो, ओहो, अच्छा, अच्छा, अब विधायक है, हाँ, विधायक। अच्छा, अच्छा, तोहरे न वजह से हमका इतनी डांट फटकार पड़त है। ओहो हो, कहाँ रहा हो अबे तक? देखाना नहीं, 5 साल में त यार हम तोहका भुलाई गे। अच्छा रुका, दुई ठी फोन कैली त तोसी बात करत ही। हेलो सुखवा, कहाँ बाटे बे? जल्दी घरे आ, दो तीन आदमी, यादव, पुत्ती लाल, छेदी काका, सबका लिया का, विधायक आए हैं, विधायक, जल्दी आओ। भैया जी, हम इस बार आपके क्षेत्र से चुनाव लड़ रहे हैं, आप हमें एक बार फिर से विधायक बनाइए, आप अपना अमूल्य वोट हमें दीजिए। अच्छा, अच्छा, ओहो, चुनाव फिर से लड़त हा। अच्छा, अच्छी बात क्या है। रुका, आवत है, अब दो तीन वोट और ले जा की, हमें अकेल का करबे, दो तीन जने और आवत है की। अरे भैया, का भवा हो? अब बड़ा इमरजेंसी में बुलाया, अब कौनो बात भय का? अब का भवा? अब के है ने से भैया? इनका तो ना पहचानत ही हम। अरे सुखवा, काहे हलबुलात है? तोका हम सब बतावत ही। कहाँ गए छेदी काका? कहाँ गए सब? आवत है कि नहीं? अरे बेटवा, का बात है हो बनवारी? का भवा? काहे बुलाया है? बैठा रहे। हो छेदी काका, इनका पहचानत हा? पहचानत हा कि भुलाई गया? इनका देखा, इनका तनी के मुँह देखा, पहचाना इनका, पहचानत हा कि नहीं? अरे नाही बनवारी बेटवा, इनका तो नाही पहिचानत ही। के हन? बड़ा टीप टाप हा, का बात है, के हन? ए अहन ओ, जेकरे चक्कर में अगली बार, अगली पंचवार्षी में मारपीट भा रही। विधायक हन, विधायक, नेता, नेता हन। चुनाव आइ गा है, फिर से आइ गा है। आए यहाँ वोट मांगे, इनसे तनिक बातचीत करा तो। अरे ई सार नेतवा आइ गवा, एका सारे का हम बरसात में कहे रहे, हमारे घर गिर गया है, हमका कॉलोनी दे जा, तो सार हमका ई पहचाने से इनकार कर दिहिस कि तोहका हम पहचानत ना ही। ई आए है वोट मांगे, मार सारे के का, सुखवा, उतारे के मोछ, पटक ही। भैया मारी का एका सारे का, उठाए के ही पटक दी कहा, उतार लिए के सारे का मोछ ओछ, देखा कैसे चश्मा उश्मा लगा के आया है। एका छेदी काका कहेन, दइ दा कॉलोनी, तो सार पहचाने से इनकार कर दिहिस। 5 साल बाद आया है। नहीं, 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 नहीं सुखवा, ये गलती जिन करे। अबे ई सार विधायक है, अबे पुलिस केस कर सकत है, अबे जेल भेजवा सकत है। ऐसे गलती जिन करा। एका सारे का अबे ना पता है कि सारे के हमहू चुनाव लड़त ही, ये से ज्यादा वोट पावे वाला ही। ई सार हमरे घरे आया है वोट मांगे। तो जाना भैया, ये हन हमरे गांव के विधायक, विधायक जी हन। अगली पंचवर्षी में इन्हीं के चक्कर में हमारे मूड़ फूट गया रहन। फर्जी वोट दे के चक्कर में ई सार हमका कहिस तोका मंत्री बनाई देब। सार हमका कुछ ना बनाई। आज आए है 5 साल बाद, देखा एकर रंग रूप, सार पहिले रहन करिया करिया, अब सार होइया है गोर, पहचानिन में ना आइस। अहो विधायक जी, नेताजी, तोहका ई पता है कि जहाँ जहाँ वोट हम मांगे गए, हुआँ हुआँ हमका सब दुरियावत है जैसे कुकुर। कहत है 5 साल होइ गया है, अबहिन की देखात है, जबका ई ना पता है कि चुनाव के जीता रहन। अहो यार राजू, यार तू तो बड़ा मतलबी निकल्या यार। विधायक बने के बाद हमका पूछबो ना भया कि ला बनवारी, जाए के मिठाई खा लेहा। ई सार हमका देखाए ना पड़ा। बना है विधायक, तोहरे जाति सारे हमारे गांव में कितनी बेइज्जती होत गया है। कहत है विधायक बनाए रहन, चला गवा, आज देखान है। तोरी नेता की सारे तहा इज्जत यही में है। तू चला जा सारे, भाग जा गांव से, नहीं तोका सारे आज गांव वाले नंगा करके भेजिहैं। चला जा हियां से, भाग जा सारे। अरे हमें हल्के में लिए हो क्या तुम लोग? हाँ, हमें क्या समझे हो? अभी हम विधायक हैं, हमारा कोई कुछ नहीं कर पाएगा। हमारा काम है, हम पब्लिक से वोट मांगेंगे और तुम लोग हमें नहीं रोक सकते। तुम लोग नेताजी चलो चले यहाँ से, काफी देर से बातें चीतें हो रही हैं, कोई हल नहीं निकल रहा है, ये लोग चुनाव लड़ रहे हैं, चलो यहाँ से। कौन आई बोलत है बीचे में? का रे बंटहवा, कौन है रे तै? अबे विधायक जी से बातचीत करे का है, ऐसे कैसे चला जइहैं? तोहका जाए क होइ ससुर चला जा, नहीं तो बहाए के डंडा मारब। अबे विधायक जी का खाना खियावे का है कि? अरे नहीं नहीं भाई, हम अपने विपक्ष पार्टी और प्रतिद्वंदी के साथ खाना कैसे खाएंगे? हम खाना वाना नहीं खाएंगे, अब हम जा रहे हैं। तू खाना कैसे न खाब्या? खाना न खाब्या त खाब्या तू जूता। तोका हम बताई साहब, कहते बनवारी भैया गौना वाले के बोलाइत, एक सारे के सारी सफेदी झाड़ देते। सार टोपी लगाए, चश्मा लगाए। अरे जाना बनवारी बेटवा, हम एका कहे रहे कि हमारी बुढ़ाई वाली वृद्धा पेंशन लगवा दे। तो कहत है, तू अबे तो जवान हा, दौड़त हा तू, तहार कौन अबे पेंशन लागे? अबे तो तू 20 साल के हा, हमारी उम्र क्या है अबहिन 60 साल। ई सार कहत है, तू 20 साल के हा। अरे काका जी, ये सारा काम प्रधान का है कि इसमें विधायक क्या करेंगे? अब विधायक का काम ये थोड़ी है कि वृद्धा पेंशन लगवाएंगे। ये सब काम प्रधान जी का है। अब प्रधान से जाइए मिलिए। अरे प्रधान के लगे जा तो प्रधान कहिहैं विधायक के लगे जा, अब विधायक कहिहैं प्रधान के लगे जा, तब तक तो पब्लिक मर गई। जाना भैया, एक सारे के घर जाए के देखा, तो वह पाँच मंजिला कोठी हवेली है। एका सारे के विधायक बनवावे में हमारे हाथ रहन, एकरे चक्कर में हमारे सुखवा के, छेदी काका के, सबके मूड़ फूट गया रहन। तो ई सार कहे रहन, तोहका मंत्री बना दीन जाए, तोहका पैसा दीन जाए, लेकिन सार ई विधायक बने के बाद देखाए ना पड़ी। सार कहिस कि हम तोहका सबका पहचानबे ना करित, के है तू से। जाने नेताजी, अब तहा इज्जत यही मा है भाई, तू चला जा भाई चुपचाप, चुपचाप हियाँ से चला जा भाई, नहीं तो बहिन दू तीन लौंडा आ जइहैं, खामखा बहिन तहार बेइज्जती होइ जाए, ई सफेदी लाल होइ जाए, तो चुनाव का लड़बे यार, जा। अरे भाई साहब, तुम लोग क्या क्या बोल रहे हो नेताजी को? नेताजी को हल्के में लिए हो क्या? अबे नटवा, नटवर लाल, तू सारे फिर बोल रहा बीचे में। सुखवा, इही सारे के पहिले पटक, इही सारे के पहिले उठाए के पटक। ई सार काफी देर से बोलता है। मार सारे के का, मार सारे के का। अबे नटवर लाल, तू सारे काफी देर से बोलता है, चुपचाप खड़ा रहा सारे, नहीं तो अबहिन तोका हम पेले लागत सारे भगब्या। देखत ना यहाँ बनवारी भैया और तोहरे नेताजी के बात चलती है, चुपचाप खड़ा रहा सारे। दोनों जने नेता यहाँ, तोसी बड़ा नेता हमरे बनवारी भैया है, चुपचाप खड़ा रहा सारे। नेताजी, चलो यहाँ से, अभी काफी प्रचार करना है हमको तुमको। चलो यहाँ से, इनके मुंह नहीं लगना है, हमें प्रचार करना है, हमें चुनाव जीतना है। चलो यहाँ से, अभी बहुत प्रचार करना है। देखा कहा भैया, एका सारे क अबे ना पता है कि हमहू चुनाव लड़त ही। ई सार आया है हमरे घरे वोट मांगे। एका सारे के ना पता है चुनाव लड़त है बनवारी पांड़े, एका अब की दाल ना गले का है। ई सार फर्जी लड़त है, 5 साल मौज करे है, एका चाही घरे बैठे का, ई सार फर्जी लड़त है। देख भाई, वो तो चुनाव के दिन पता चलेगा कि कौन कितने पानी में है और कौन कितना वोट पाया है, वो तो चुनाव के दिन पता चलेगा। हो भैया, अबे तक तो राम पदार्थ है रहन, अब इहो आ गया है सार। कैसे होए हो? दुइ दुइ जने आ गया है यार तोहरे टक्कर में, कैसे होए? ए सुखवा, काहे डेरात है बे? ओनसी कमजोर ही का? अगले बार विधायक बनाए सकी तो अब की हटाऊ सकी थी। ठीक है ना? अब की तब विधायक बने से हमका केहू ना रोक पाए। भैया, आज के एपिसोड में बस यहीं तक। मिला जाए आपसे अगले एपिसोड में। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करिए, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबाइए। भैया, अपने दोस्तों के साथ जरूर शेयर करें, कमेंट करें वीडियो कैसी लगी। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।